देखा भैया, लड़का तो हमें आपका बहुत पसंद बा, सदिया हम आपका करई चाहत है, एकदम पसंद बा हमें, लेकिन समस्या एक बा कि हम बहुत गरीब ब्राह्मण है, हम दहेजा दे न पाउब जौन बा, तिलक बर इतना पैसा वैसा हमरे पास बा ना, देखते ही है। अब आपै के हमारी इज्जत मर्यादा आपै के हाथ में बा, कैसे का करे के बा, आप बताओ रच के। देखा महाराज, गरीब और अमीर के बात नाई ने, हमार बहुत बड़ी समाज बा। समाज के देखावे बिना कुछ न कुछ हमें तोहें ओके विकल्प निकाले के पड़े। तो कहे के मतलब ई बा कि नात रिश्तेदार हमार बहुत हैं, ध्यान दे बात के हमरे, बुरा मत समझे कि हम दहेज के बहुत बड़ा विरोधी है, दहेज मांगत नाई है, लेकिन जौन हमार समाज बा, नात रिश्तेदार हैं, गांव देश बा, परिवार हमार बा, इस सब के हमें दिखावे बिना ज्यादा कुछ तू परेशान जिन हो, खाली 1 लाख नगद और एक बुलेट। समाज के दिखावे बिना हमें कुछ चाहे ओहे न, हम बहुत बड़ा विरोधी है दहेज के, पंडित जी जान ले आप। लेकिन समाज के दिखावे बिना ओके उतना आपके करे के पड़े। अगर वह पे आप तैयार है तो हमार आपका रिश्ता मंजूर बा। इतना ज्यादा ना बा महाराज। अरे राजू, अब इतना ज्यादा थोड़ो बाटे, समाज के दिखावे बिना कुछ न कुछ तो करे के पड़े। आखिर तू गाड़ी देबे, तोहरे बिटिया दमाद चढ़ी, हम तो बुढ़ाई जाई चढ़ब न, होए तोहरे बिटिया दमाद एक, हमार हवे क्या ऊ? तोहार बिटिया तोहरे हियाँ जाए आए, बाजार हाट जहाँ जाए खोए, गाड़ी रहे, टेंशन रहे, केहू से मांगे की ना आवश्यकता पड़े। कई बात अपने दमादे के तू चैन देते ही है, सोफा सेट, अलमारी, बक्सा, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन कुल देते ही है। और वह देत है हाईवे वाले जमीनिया अपने दमादे के। तो हमें अब का चाहे, हमें कोनो चीज का आवश्यकता ना है, जवन देबे तोहार बिटिया या दमादन को होए, हमार हमें कोनो भूमिका ना है। अच्छा महाराज। हाँ भैया। हम चलत है, इतना तो हमरे पास नाहीं बा, लेकिन हम कोशिश करब, आप हमरे दरवाजा पे अउबे, आपका इज्जत मर्यादा हम बनाए रहब महाराज, ठीक बा? बस यही उम्मीद हमें आपसे बा कि हमार मान सम्मान बचा रहे। पूरा कोशिश करब महाराज कि आप नाराज न होए हमरे दरवाजा पे, खुश होई के अपने घरे आवे, ठीक बा? बस पंडित जी। जो भी होई सके हम आपके दरवाजा, मतलब आपके सामने लेके हम खड़ा रहब। यही हमें मनोकामना हमार पूर्ण के है बस। ठीक बा महाराज। और हमें कुछ न चाहे, हमार इज्जत बची रहे। अच्छा ठीक बा महाराज, हमें आज्ञा दो, चलिए। बस चला, चला। जय श्री राम। जय जय श्री राम पंडित जी। जय श्री राम, राधे कृष्ण। अरे राम हो, पियास बड़ी जोर लग गई बा, चली घरे पानी पी। ए सत्या बिटिया, आ एक गिलास पानी लिया तू। का बा बाबू, बड़ा परेशान दिखात है। अरे का बताई, जहाँ गा रहे रिश्तवा देखे न। हाँ, हाँ, का बा? घर दुआर जौन बहुत अच्छा बा, लड़का नंबर 1 बा। हाँ। शादी तो एकदम नंबर 1 फिट बा, हमरे हिसाब से तो शादी कई ले चाहे। तब दिक्कत ये का बा? दिक्कत ये बा, थोड़ा मांग जौन बा उनकर ज्यादा बा, लेकिन चला, जब आप लोग आई हो तो अपने आशीर्वाद से सब ले दे के आवत गई हो, सब प्रभु की इच्छा बा, पूरा करिए। लेकिन आप तो कहत रहन सब दहेज न लेइहैं। दहेज के ऐसे बोले ना हैं कि हमें इतना दहेज दे दे। हाँ, तब का कहने? अब गाड़ी एक्खे मांगत हन, 1 लाख रुपया कहत हन, हमरे नात रिश्तेदार के देखावे बिना कुछ धई दी है। फ्रिज, वॉशिंग मशीन, तोहार जौन आजकल पूरा सामान फैला बा, लड़की जनता ही है बिटिया, तो वही कुल सामान मांगे नहीं है। वो बड़ बड़कवा आदमी है, वो पचे तो थोड़ा देखावे बिना हमें करे। कहो बाबू, ई बतावा, एक ओरी कहत हन दहेजो नाई मांगत है और एक ओरी इतना कुल मांगू लेहन, और आप कहत है दहेज नाई हो, ई दहेज ना हो तो का हो? अरे अब का बताई, आजकल बड़ बड़कवन के इहे कुल चलता है, उनके लिए कुछ ही कुल चुटुर पुटुर सामान हो, का बताई अब बिटिया। रहे देता, अपने औकात से ऊपर का ये तो रिश्ता नाई है रे के, जितना गोड़ चदरा रहे उतने गोड़ फैलावे। एकर का गारंटी बा आज वो सबे इतने मांग के रह जाइए, कल के औरो मांगे ता? लेकिन हमें तो यह देखे के बा तोहरा सन के भविष्य न, हमें वहाँ थोड़ा दिखाता है कि सही से आदमी सही है और लड़के वो सही बा, घर दुआर सही बा, तो हमें तो अपने हिसाब से भाई तोहार सोन के भविष्य बनावे के बाद ऊपर आगे भगवान जाने का होए, का न होए। लेकिन नाहीं समझत है बाबू, जे ढेर बड़कवा रहत है ना, और ढेर ऊ करत है, ओकरे अंदर बहुत पोलो रहत है, अंदरे अंदर का गुल खिलावत है ना, ओके रामे जाने, है ना? तो परेशान ना हो, हमार तो मन कहत रहे दे, ऐसा से रिश्ता करे के। हाँ, नाहीं का कही तो परेशान होए के कौन जरूरत है उनका इतना दहेज देवे के? दहेज का था, हमें एक कम न चाहे। अरे तो ई का हो, ई का मांगेन है? कहत है गाड़ी मांगेन, घरे कुल सामान मांगत हैं, तो ई दहेज न होए? दहेज तब नाहीं मांग जात जब मनई कहे, "चला जौन तोहरे होए उतना हमें दे दे, न होए तबो चले।" तो एक साड़ी में विदा करबे तो हम बिटिया लेके आई अपन पतो, ई नाहीं दहेज है। ई कुल जौन मांगेन है ना, ई मांगे के तरीका हो एक ठे। अरे बिटिया, अब इतना ही ना है, बराती उनकर मजे कहीं है, बरातिन के अगर एक बरातिन के 500 रुपया पकड़े जौन बा, तो 2-3 लाख रुपया खाली बर विदाई में जाए। हाँ, हो रहा, नहीं बाबू, परेशान हुई जाए कोई, और फिर आप कर्जा से लेके जाबे तब। लो बाबू, तो हम ई रिश्ता ही लागे मना करी, ई रिश्ता करे के जरूरत नहीं ने, जितना चदरा उतने गोड़ फैलाए, बहुत रिश्ता मिल जाई है। देख ले बिटिया, का करे, हाँ। का बताई, हमारे ना कोई नहीं काम करता। हेलो। हाँ, हेलो। हाँ, हम ही कहत हई, जौन हमार बाबूजी बहिन घर है ना, हम लड़की वाली बोलत हई। हाँ, हाँ। लड़की की बड़ी बहिन बोलत हई। अच्छा, अच्छा। तो हम ही कहत हई कि हमें तोहार रिश्ता करे के जरूरत नाहीं न, जाना। अरे काहे, का होई गे? का होई गा? तोहार सब केतना हाई फाई मांग बाटे, हमरे बाबू के परेशान करत है। हमें तोहार रिश्ता ना चाहे, तू अपन रिश्ता अपने घरे धरे रहा। अरे पागल होई गे, तोहार सब दिमाग खराब बाटे। 4 दिन बारात रही गे, नात कबीरा गाँव के सब जानत हन, हम का मुँह देखाउब? जौन मुँह बा उहे देखाई लिया। नहीं, हम आवत है, हम 10 मिनट तो लगे पहुँचत है, आवत है। आवता काहे ने? हाँ, हम आवत है, 10 मिनट हम आवत है, तोहार सब देखी तो वहाँ आज। आवता काहे ने? देख ले भाई, तोरे सबके शर्म नाहीं लागत? जब हमार बाबू तोहे अपन स्थिति परिस्थिति कुल बताई देहेन, तो तोहे इतना दहेज मांगे के कौन जरूरत रही? अरे हम दहेज कहाँ मांगे? हम तुहे कहा भाई, जो समाज के देखावे के बा, वही लोग औपचारिकता पूरा करे के बा, हम मांगे का? तोहरे ही समाज है ना, हमरे समाज ना है, तू अपन समाज अपने घरे धरे रहा, हमें ऐसा समाज की आवश्यकता नहीं है। हम आवत है 10 मिनट, तोहार सब देखी थे आज। आवा, आवा, हम तोहे देख ले, हाँ, आवा, बड़ा आए है। रखा फोन, आवत। हाँ, रखा, एक ठे तू ही नाहीं बाटे। ले बाबू, आवत है ना, अबे हम देख लेते, इतना बड़ा के तोप नहीं है। का हो? अरे भैया, बोलिए। इनके सामने हाथ जोड़े की जरूरत नहीं ना बाबू, हाथ नीचे करा, तुरंत नीचे करा। का भा? का भा का हो? इतना दहेज मांग जात है? अरे हम दहेज थोड़ा कुछ मांगे हैं, हम तो खाली मर्यादा वाली बात किहा है इनसे। ई मर्यादा है? ई कहाँ की मर्यादा है? देखा, समाज में ये आए रहन हमरे लगे, हम इनके लगे ना आए रहे भैया हो। हम यह इनसे कहा है कि हमें कुछ दहेज न चाहे, लेकिन जौन चार ठी समाज में नात कबीला हमार हैं सब, उन्हें दिखावे बिना कुछ तो औपचारिकता करे के पड़े। औपचारिकता में इतना मांगी जात है? अरे का मांगे हम भैया, कुछ मांगे हो? कुछ मांगा ना, एक ठे गाड़ी मांगा है बुलेट और 1 लाख रुपया प्लस। तू का भैया, तू यो मांग लिया हाईवे वाली जमीन? अरे भाई, वो तो इनके बिटिया ही दामाद को है, वहाँ पे हम का करबई? रहा दे, बिटिया दामाद के बहाने ना सब बहुत मांगत है, और कितना फिर बिटिया को तो राम जानत है। से जवन गड़िया दे जाबा तू सभे, तोहार बिटिया ही दामाद चढ़े कि हम चढ़े आऊ वहाँ पे? तोहरे बहिन बहनोई चढ़ी वहाँ पे न। तोहार न कुछ लगी है। हम कहा थी तोहार इतने शौक बाटे बुलेट के, तो खरीद के दे दे ना, दहेज मांगे के कौन जरूरत है? इंसानियत तू रहा था जब तू ई कहता है कि तू एक साड़ी विदा करबा, हम बिटिया लेके आई, ई इंसानियत हो। अरे हम तब वही कहत है, हम कहाँ कुछ मांगत है, जवन देबा अपने बिटिया दामाद के देबा भैया, वो नहीं को है, हमार कुछ थोड़ो हवई। तो तू एक साड़ी में लियाई जब हम ही लागे अपन बहिन विदा करत है, एक साड़ी में लियाई जब तब जानी तू दहेज नहीं मांगत है। अरे एक साड़ी में ठीक बा, लेकिन जौन हमार समाज बा, बारात हार गांव देश नात कबीला का कही, हमारी इज्जत बचे बा हमें। अच्छा, तोहार इज्जत के बात है, रुका रुका, हम तोहार इज्जत बताएंगे। का भा? ले जा अपन दहेज लिए जा ना, रुक जा। भिखारी का जनी कहाँ के दहेज लेत हैं, इज्जत बनावत हैं, बनाई जाबे तोहार सबके इज्जत हम।